2020 सबके निकारिस खीस, दिल मा बहुत है टीस, दिल मा बहुत है टीस। नीक रहा 21, चरण मा धइके शीश, बिनती करित है ईस, बिनती करित है ईस। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु भैया। आप सभे देखत हैं अवधी बानी। अवधी बानी के पूरे परिवार की तरफ से, अवधी बानी के पूरे टीम की तरफ से आप सबका अंग्रेजी नव वर्ष 2021 के बहुत बहुत बधाई। आज हम अतने दिन बाद काहे बधाई देत है, उके पीछे कारण यह है कि झउआ में बधाई तो पहले जाए चुकी है और वही भीड़ में हमार यह बधाई हेराए जाते। तो हम सोचेन कि 3-4 रोज बीत जाए तो बधाई दीन जाए सबका और सबसे मुखातिब होवा जाए। तो आज हमरे साथे को है, हाँ, अवधी बानी के शुरुआत करे मा जेके बड़ा योगदान रहा है कोमल बहिनी के। और कोमल बहिनी के भी मैसेज अबे, कोमल बहिनी के भी वीडियो आपके सामने आए, आवा देखा जाए। कोमल बहिनी, राम राम। जय राम जी की भैया। हाँ, हम हैं अवधी बानी की कोमल बहिनी। आप सबका अवधी बानी की कोमल बहिनी की तरफ से राम राम। और सब बढ़िया? ठंडी वंडी पड़ रही है बहुत ज़्यादा। खैर छोड़ो इन सब बातन का, ये तो हर साल आवा जावा करत है। तो भैया, अबकी के 2020 तो भाई साहब एकदम मैं हद मचा दिहिस भाई। दिल खोल के मनई 2020 का विश किहिस रहा है, लेकिन को का पता रहा है, विश किहिन है कि विष दिहिन है, दिल खोल के, बोतल खोल के, लेकिन कोनो निष्कर्ष नहीं निकला। और अबकी का हुआ, सब जनवरी से लेके अबकी जेठ बैसाख तो उबे नहीं भा। जनवरी फरवरी आवा, ओके बाद कोरोना, फिर रिया सुशांत, फलाने धमकाने सब चले आए। पूरा का पूरा साल चौपट। पढ़ैया लिखैया मने पढ़ैया को हुआ थे, लड़के चाहते स्कूल न जाए के पड़े, लेकिन फिर भी बहुत पढ़ैया लड़कन के पढ़ाई बर्बाद भय अबकी बार। लेकिन अब जौन होइगा तौन होइगा। भगवान से यही प्रार्थना है, आवे वाला साल सबके लिए बहुत अच्छा रहे। काहे से भैया, यह साल सबके लिए हमका तो लागत कि हर इंसान खातिर बहुत खराब रहा है, बहुत दर्दनाक रहा है, बहुत मनइन के बहुत कुछ छिन गवा है ये साल में। तो भगवान से यही प्रार्थना है कि ये जौन कुछ दिखायो तो दिखा चुक्यो, बहुत होइगा, अब खत्म करो। आवे वाला 2021 सबके लिए इतना शुभ रहा है, इतना मंगलमय रहा है कि पुराने हुए दुख का मनई भूल जाए। तो यही से आज हम और हमरे भैया मिलके, अरे भानु भैया, भानु भैया और कोमल बहिनी मिलके अवधी बानी की पूरी टीम की तरफ से आप सबका 2021 नए साल की बहुत बहुत बधाई दे रहे हैं। एक बार फिर से हम और कोमल बहिनी की तरफ से सबका नव वर्ष के बहुत बहुत बधाई हुए। भगवान करे कि नव वर्ष 2021 सबके खातिर मंगलकारी हुए। Sorry ass DJ.